खुशबू है। टैलेंट तो पैदाइशी है मुझ में हर चीज का, बस घमंड नहीं करती हूँ। मोटका जीजी, मोटका जीजी हो। अरे दखिनाही, आओ, आओ। अरे तुम इतनी उदास काहे हो भैया? आओ बैठो। का बताई जिज्जी, ई कलुआ से बहुत परेशान है। इतने दिन से कुछ खाए पी नहीं रहा है। तरह तरह के व्यंजन इका खियाइन कोशिश करें, पर नहीं खा रहा है, ना कुछ पी रहा है, तो हम तुम्हरे पास चले आए हैं। काहे? का बात है दखिनहा? ऐसा का हुई गवा? आई जिज्जी, का बताई, तुम ही इका कुछ इलाज निकाल सकती हो। पूरे मोहल्ला भर में एक हमारी मोटका जिज्जी ही है जो सबसे ज्यादा सुंदर और समझदार है, ऐसे पटापट हल निकाल देंगी। ओफो। अरे जाओ बहनी, तुम भी झूठी कहीं की। धत, इतना मस्का लगाने का जरूरत है? बताओ, हम तुम्हारी मोटका जिज्जी ही हैं। भैया लोग, लगता है मस्का पालिश काम कर गया, फंस गई अपनी मोटका जिज्जी। आई जिज्जी, कलुआ मार बिल्कुल पीछे पड़ गया है कि हमका फुलगेना शादी करनी है अब किसी भी तरीके से। शादी? वो भी फुलगेना से करेगा? अरे खियाएगा पियाएगा का उका? काम धंधा तो कुछ करत नहीं है। अरे काम धंधा का का है, तुम एक बार उका ब्याह करा दो जिज्जी, कामो धंधा पकड़ लेई। मान लो कल को फुलगेना लिपस्टिक, क्रीम, बिंदी, टिकली कुछ मांगती है तो वो कहाँ से लाके देगा ई कलुआ? अरे कलुआ जानती नहीं हो का, बहुत जुगाड़ू है जिज्जी हुई, कहीं यहाँ हुआँ से जुगाड़ लगा के ले आई है सारा सामान। और उस फुलगेना की नाज नखरे सेवा पानी कौ करी, तुम? का बताई जिज्जी, यह जमाना आए। और जिज्जी लिपस्टिक, क्रीम, पाउडर की तो चिंता ना करे, वो हम अपनी फुलगेना को खुदै दे देबै सब कुछ लेके। देखा तो भैया, बहुरिया के लिए कैसी दीवानी हुई जा रही हैं, सब कुछ न्यौछावर किए दे रही हैं। और हम लोग के साथ कहीं चलना होता है तो हमेशा बटुआ खाली है जिज्जी, आज तो तुम्हें दे दो। अपना तो अपना होत है। का जिज्जी, का हुआ? तुम्हरे होठ बुदबुदावत है? अरे कुछो नहीं कही थे हो। अच्छा चलो, तुम अपन घर चलो, खाना पीना बनाओ जाके, हम शाम का आवत है तुम्हारे घर। ए जिज्जी, हमरे पूरे गांव में तुम्हें सबसे सुंदर और समझदार हो जिज्जी, हमरी बात रख लेना। अच्छा चलो चलो, शाम को आएंगे और चलेंगे साथ फुलगेना घर बात करने, ठीक है? देखत हो भैया, अपने काम के लिए कितना मस्का पालिश कीन है। लेकिन एक बात तो है, ई निकम्मे कल्लू और इस नखरीली फुलगेनहा की जोड़ी बहुत जमेगी। एक बड़ा सा एक और धमाका।